राधे राधे राधे। महाराजो का हम बोलाए रहे सुबेरे से, अबे तक उन कहूँ देखाए नाय पड़ेन। बतावा, सुबेर से बैठे बैठे संझा होइ गया, लेकिन उनके दर्शन नाय भा। का हो, एक ठी काम है। राम सीताराम, सीताराम। का जजमान? का महाराज, तोरो बहुत भाव बढ़िया है, सुबेरे बोलावा, संझा कइ देहा। अरे राजू, नहीं के जानत हा। भैया, भैया, आनंद रहा, कल्याण करे। बैठा। का ज्यादा देर होइ गया हमका हो? देर ना, एकदम गुलरी के फूल होइ गया। अरे भैया, तोहरे नाय बहुत जजमान हा भैया, उन्हों ठाए होइ जाए के परत है। हाँ भैया, गौना भरे में एक्के पंडित होत हैं। साला पूरे गौना के ठेका लेहे रहबो करत हैं। ओका सब जनते हा। का बा, कोई लइके आए ना पतरो ओतरो? अरे तूसे कहे तो पूछे तो रहने कि लैपटॉपवा रखे हा, तू कहे हाँ रखे ही। हाँ, लैपटॉपवा है। हाँ, तो उहे ले आवा, अब सब बताइ देते ही हम। अगर हम करें तो करें क्या, बोलें तो बोलें क्या? रुक जा, फोन आइ गए भाई। हेलो भैया, भैया आनंद रहा। हाँ जजमान, बतावा। अरे भैया, आए रहेन एक जने के भाग्य बतावे का, वो भगवान बताइ दी, आवत ही। बस आवत ही, आवत ही, बस तोरो भाग्य के उद्धार करवाइ देत ही, आज चिंता न करा, आवत ही। कैसा लगा मेरा मजाक? ठीक है। महाराज, हम आपसे डेट पूछे बुलाए यही कि भाग्य अपन, चला ठीक है, तुहूँ गजब के मनई हा। डेटिया बताइ देत ही, रुक जा। देखा, लैपटॉपो चला लेत है। आए राजू, नहीं के जब पत्रक जमाना चला गा, अब जानत हा इंटरनेट के जमाना आइ गा, अब तू बतावत हा कि चलाइ लेत है। लैपटॉपो आपन काहे ना लेके आए फिर? अरे भैया, हमार लैपटॉपवा खराब होइ गया रहा, देहे ही बने का। चल। भैया, ऐसा है, 23 फरवरी के डेट निकलत है। और एक को डेट देखा। अब भैया, एक ठे तो ये 26 जनवरी के निकलत बा। 26 जनवरी के देश के आजाद करब कि हम आपन बियाह करब राजू? तुहूँ जौन बात करे और कौनो देखा। महाराज, ऐसा कौनो डेट बतौता जौन पता है बहुते शुभ डेट होए, जैसे पूरा कल्याण होइ जाए, शादी ब्याह में एक रुकावट न बने। जजमान, देखा, ऐसा है कि हम केतनो बढ़िया तोहरे ताईं डेट निकाल देबे, लेकिन जब बरतिया हुआँ जाए, बैंड बाजा, दुनिया भरे के जौन है डीजे बाजे, ई बाजे, और वहीं वहाँ सब पी पी हुल्लड़बाजी करिहें, उ सब तोहरे डेटवा के सत्यानाश करे पे लाग जात है। तो यही लिए डेट के कौनो मायने न रखा। बारात लइके जा तो सभ्य मनई लइके जा, जे पियत खात न हुए, आजा बाजा लइके न जा, शांति में बिंजू बाजा लइके जा, जैसे सब पहिले करत रहे, तब नीक लागत बारात। अरे महाराज, अब सादा लइके चला जाए, मुहूर्त डेट में बियाह कइली, सब कुछ करे, गाँव के मनई के ना लइ जाए, ना लइ जाए, ना कहिए सारे कुछ हइये ना, सारा है दलिद्र। अरे तो कौनो जा, जा, दूसरे काम बड़ी बड़ी जीभ करे खाए आए, अपने बारे में कुछ ना। महाराज, एक डेट बता दे, आपसे गोड़े गिर कही। अरे राजू, नहीं के अपने दुअरवा खवाए दिया। अरे दुआरे कि तोहरे ना है ना कुछ खवावे पियावे महाराज, का। अब बात ना करें, आप हमका डेट बता दे कौनो शुभ, बस। ई सब अब होए ना पावत, ई समाज जागरूक ना होइ पावत है, ये चीजें जोन आप बतावत हो। जा, 14 मई की डेट निकलती है। हाँ, मई की डेटवा फिक्स कर दे, 14 मई और 23 फरवरी वाले डेट में हम देख ले। महाराज, अब जाएं, आप दे दें एक, आप बंद कर दें हमार, ये सब कहाँ से खोले हैं? अरे राजू, नहीं के जहाँ से खुले तो वहीं से खोल देहन है। चलो, ठीक है। तू का ना आओ चलावे का? अरे और सब कुछ कर ले, लेकिन जो तरीका तू देखा था हम ना देख पाई, कहाँ सीखे है ये स्मार्ट बना? अरे भैया, ऐसे ना है, हम पंडित ही। डिजिटल पंडित है। डिजिटल पंडित ही। चलो ठीक है महाराज, धरा। अब एका तो धरत ही। अब हमार भाग जाग गा, आप आए के दुआरे बहुत बड़ी बड़ी बात बताए देहें। अच्छा सुना। हाँ। हमका दूसरे जजमान खिया जाए के बा। जौन दान दक्षिणा देक होए द्या, चली आगे बढ़ी। तो लाओ दे, वो मोबाइलिया लेके आई, ऑनलाइन चलावत है, लाओ कुछ कोड वोड है, फोनवा छोटका ही ले आ, बड़का बतावा वो। अरे राजू, नहीं के दान दक्षिणा दे कहत ही कि हम हियाँ तुहें कंप्यूटर चलावे कहत ही। महाराज, अब नगद कहाँ घरे पैसा है, सब ऑनलाइन, मोबाइल में ऑनलाइन, जानता है जमाना चलता, ऑनलाइन भेज पउबे, नगद एको दक्षिणा उक्षिणा है ना। तो एक काम करा, हाँ। वो सीधे पानी होए लायक दे दिया। ये महाराज, सब गेहूं चाउर धान वहीं खेतन से बिचाई जात, सब आटा आवत है। के अब गेहूं पिसावत है, चाउर सब आवत बोरी वाली। अब ओमन से कहाँ तुहें दे पउबे उतना महंगा महंगा चाउर आटा लाए ही। अब वही ऑनलाइन पैसवा भेज देबे, नहीं अब की बार खेतिया पैदा होइ जाए, वहीं बोला देब, वहीं ले लेहा अपन दक्षिणा। हम जान लेहन, डेट तो बढ़िया बढ़िया निकरवाए लेहा है, हैं? लेकिन पंडित के देख तई दक्षिणा तोरे एक्को रुपया है ना। ऑनलाइन महाराज भेजत ही। ई बहाना आटे ऑनलाइन भेजे, कहूँ पंडितों का ऑनलाइन दक्षिणा दीन जात है? आज हम पहली मर्तबा सुनत ही। महाराज, आप डिजिटल बता सकत हाँ सब डेट वगैरह, और आप डिजिटल पैसा ना ले पावत हाँ। जजमान बस करा, जान गेन तू केतना दाता धर्मी अहा, एक ठी सीधा ना दे पावत हा, चला हा जौन है डिजिटल में है, उ पैसा दे जात है, एका दे जात है, दुनिया भरे बकते ही बतावत है। ऐसे चार ठो जजमान मिल जाए तो पंडित के रोजी रोटी जब्त होइ जाए। महाराज नाराज ना हुआ, पा लागी। भैया आनंद रहा, खुश रहा। बतावा भैया, जौन जौन जमाना आइ गया है कि अब दक्षिणो लेके तई, अब चली 20,000 के मोबाइल खरीदी, तब 51-11 रुपया मिले। महाराज पा लागी। भैया आनंद रहा। का भाई बरबरात हा? अरे भैया, जमाना इतना आगे चला गया है कि हम का बताई। अब चली 20,000 रुपया खर्चा करी, दत्ती दत्ती बनवाई। दत्ती? हाँ। अरे भैया, दत्ती ना जानते का? नाही, कौन दत्ती महाराज? अरे महाराज, इतना महंगी कौन दफ्ती आवत है जौन बनवावे जात हा? अरे जजमान, 20,000 रुपया खर्चा करत एक ठी मोबाइल लेब, फिर एक ठी पैड बने, ओमा दफ्ती उहै, जान गया ना? अच्छा, वो क्यूआर कोड वाला। हाँ, वही में है, फिर पैसवा आए, जौन दक्षिणवा मिले ना, वही में देइहैं। अब अगर है ना, एक जने जजमान किहाँ, वे कहे, "महाराज का बताई, नगदवा तो ना ले ही, लावा बारकोडवा दे देत्या, तो वही में है हम पैसवा भेज देइत।" तो हम कहेन, "भैया हो, ई सब लफड़ा हमरे बस के नाय ना, दक्षिणा देत हो तो हाथे में द्या।" तो कहे, "महाराज नगद तो नाय ना।" तो हम कहेन, "अच्छा लावा सीधवे दे द्या।" कहे, "महाराज सीधा उधा वाला जमाना नाय ना, अब सीधा उधा तो कहिए बेच लेइत है।" तो सीधा पानी ना मिला? सीधा पानी ना मिला, या देखा था खाली हाथ लौटा है। और सब कहिए पंडित भर भर के धई लेत है, 6 महीना भर के धरत है, 6 महीना बैठ के खात। हमहू तो ये सोचत रहन खूब माल काटत हाथी। मतलब तोहरो सोच ये है जजमान। अच्छा बगलिया, अब हमका जाए द्या, बगलिया जान गए ना हम। साला बतावा, आजकल सब बताओ पंडितो से मजा ले लाग हाँ। जौन जौन जमाना खराब होइ गया है। अरे जैसे निकले मुतुनमा साला जौन है टोक दीस, पूरा दिन खराब हमारे चला गा।